बड़की जीजी, आज कवन बहाना बनावा जाई, हमार तो हिम्मत नाई है खेतवा जाए का। यही जुनिया से मारे घाम के लागत है। सूत के उठेन तब से उहे दिमाग लगाई थे कि कवन बहाना बनाई कि खेते ना जाए के पड़े आज। रोज तो बड़की जीजी इतना ठंड रहत रहा, आज इतना घाम बा, यही जुनिया से बियावा नाई काट मिली। कौनो उपाय लगाओ बड़की जीजी, जाए के ना पड़े आज खेते। हम तो सोचते रहे कि नाई जाब, ये भतार काटिन पहिले में कहत ही नाई जाब। ये दोनों मिली चली जाती, हम ना जाइत तो चल जात। अब दोनों मिली पहिले में कहत ही नाई जाब। लेकिन का करा जाई बड़की जीजी, जब सब अपने खेतवा में बैठुआए है तो बैठाए तो परबे करी। बैठहू के नाई है, आज बिया काटे के है, छाता वाता ले लिया जाए, चलो बैठ के काटा जाई बिया। जाना थी चटकिलिया कितना टेढ़ बाटी, तोहर बैठुआई से, बिया कटुआई से और नाई जाब ओकरे खेतवा में तो काऊ कही? तोहरो बतिया सही है ललका जीजी। एक काम करो ललका दखिनहा, तोहरे दोनों जनी चली जाओ। देखियो खेतवा में ढेर मनई नहीं ना रहिए तो फोन लगाई दियो, हमहू चली आई। सही कहा थी बड़की जीजी, हमरे दोनों जनी जाई और रही दियो, तू ना जाओ आज। अरे ये ललकी दखिनहिया, कहाँ गयू रे? ये मोटकी, मोटकी, देखो बहिनी लोग, एहनन का हुआई नाई पुरियात है, केतना सुती हैं एहनन। अजुअर होई गया भाई, उठी नाई तीनों मिली। देखो, टूढ़ो बूढ़ो चिल्लाए लागी। करे जाके रहा तो हमरन का कमवा चिल्लात ही हैं। अरे यही जुनिया से उठ उठ पंचायत होई कि जाबो खेते बारी। बैठ गई तीनों जनी, ये जुनिया पंचायत छाटे। अरे जाई था अम्मा, छतवा कहाँ बा? लाओ दे दिया, बहुत घाम है आज। वही खूंटी में जाओ, तीनों छाता टांगा है, ले लियो तीनों जनी। दुइये छाता चाहिए अम्मा, बड़की जीजी नाई जाइए आज। काहे नाई जाइए मोटका? का भई रे मोटकी, काहे नाई जाबे? अरे अम्मा, बड़ा तेज घाम है आज, हम काट नाई पाई बियावा, चक्कर आवे लागत है वैसे हमरे। अबे घूमे जाए क होए, बाजारे जाए क होए तो नाई चक्कर आई, चाहे जितना घाम होए। तोहरे में सब बैठुआवत रहा, तेकरे नाई चक्कर आवत रहा। मने बिना कहे वहे चटकिलिया आवत रही, बैठुआवे बिया कटावे। तू कहत ही हम जाबे नाई करब, आज ओकरे बिया कटत है तो। देखत ही तू ही अम्मा कितना घाम बाटे आज, हमरे बस के है नाई। अरे हथियो, भैंसियो, तू ही सबसे कमजोर है। बड़ा घाम लागत है तोहरे, और केहू के नाई घाम लागत है। उठो रे ललकी दखिनहिया, तोरे जाबो कि नाई जाबो? एने भैंसिया कहीं फैले दियो। अबही कम हाथी भई ही, बैठ के और हाथी होइहैं। जाई थे कह दी थे बनवारी बेटवा से कि तू ही चला जाओ, मोटकी नाई जाई। जाती नाई कहियो बूढ़ा, दिन भर चौराहा रखावत है, नाई कटाए पावत है बिया एक दिन। जाई तो पठाई दी थे, तू बताई दियो कि दिन भर चौराहा रखावत हो, जाओ बिया कटाई दियो। अरे बड़की जीजी तू चुप रहो, बैठो तू आराम से, हमरे जाई थे दोनों जनी बिया कटाए आई थे। हाँ बड़की जीजी हमरे जाई थे, तू बैठो। चल दखिनहिया छतवा ले ले दोनों। अभी टुढ़िया बुढ़िया कान कौन तीन पाँच लगाए का आई बनवारी से। राम दे काऊ कही बहिनी, जब से यहाँ घर में आन तब से ई बूढ़ पिंड नाई छोड़त ही। कामे खती तो पिंडे लपटियान रहा थी एकदम। अरे झिनकू क माई, बियावा कटावे काहे नाई गयू चटकीला के हो? देखो झिनकू बप्पा कितना घाम है, हमरे बस के है नाई, मूड़ उड़ नाचे लागत है हमार। ना हुआ तो तू ही आज चला जाओ, बियावा कटायो, बिहान हम धनवा बैठुआवे खोई तब चली जाब। अरे रोज तोहरे सब जात रहू, आज जब खाए पिए के कुल चीज तो हम जाई, ई नाई ठीक परत है। अबे सब कहीं आज तक नाई देखाई परत रहे केहू खेते में, और आज पहुँच गए जब खाए के भाई। अब काऊ खाए खा के करे खवाई है आज? अरे मोटका, तू नाई जानियो? अरे चटकीला सुबेरवा जिलेबी और समोसा छनुआ के लेके आए हैं होटले पर की। पूछेन हम कहाँ हो चटकीला, ये जुनिया कहाँ लेके जात हो कुल? कहीं अरे बड़कनू बियावा कटत है तो सुबेरवा नहारी पानी सबका लागी, तो सोचेन समोसा जिलेबी लिहे चली। कहेन नाई नाई भाई ठीक है, चाहे रस भूजा दियो, चाहे समोसा जिलेबी दियो, कुछ तो यही परी खाए पिए। अब तो हम जाए लायक रहा, समोसा जिलेबी लाई चटकीला। अरे मोटका, इतना बढ़िया मौका तू गंवावत हो, ठीक नाई है। अब तू जाओ खेते में। अरे तब काव कहत ही झिनकू माई, जाई हम कि जाबो बियावा कटावे? हिम्मत तो नाई रहा झिनकू बप्पा, लेकिन कहा था तो चली जाई था। ठीक है, तू जाओ बियावा कटवाई दियो और जाई हम खेत बारी देखि आई जौन धनवा वनवा बैठा है। हाँ झिनकू बप्पा, हम जाई था, तू जाओ देखि आओ खेतवा। वाह रे मोटका, समोसा जिलेबी के लालच में हियाँ जात ही बिया कटावे। देख लियो भैया लोग, इतना चट्टू है हमार मेहरारू, हम चाहे जितना कमाई तो आटी। अब घाम लागत रहा बिया काटे के जाए के रहा, और समोसा और जिलेबी के नाव सुन ली, घाम वाम खत्म होई गया कुल। चलो कहा झिनकू बप्पा आई बताई दी। चली बहिनी, घाम वाम होई, समोसा जिलेबी तो खाए के मिली। अरे बहिनी भैया लोग, जबनिया तो हमार चटर पटर ही लागे करे लाग। सुबेरे सुबेरे गरम गरम समोसा, गरम गरम जिलेबी मिली खाए के, तो हम कहाँ छोड़ सकी थे ई चीज। हमरे ललकी दखिनहिया का जिलेबी निकले लागत है, उन्नहुन का संतिया पाई जाब हम। चली था भैया बहिनी लोग खेते में अब। अम्मा, ए अम्मा, अरे कहाँ धरे ई छतवा, लाओ।